लफड़ा के मारा रहा? हम नाय मारे ना, हम चाट खाए चला गए ना उनका, हम तनिको एक रोज एक डंडा मारे ना, तब से नाय मारे, नहीं, नहीं जाने नहीं बरू हम। और पुतले? छूट गए। कहाँ छूट गए? अब्बा रस्तवा में सर जी गेंद खेलत है, वो अठीरा तलक लगा। ये सब रोज लेट का आवत है, बताओ कई बज गए हो? काल से दशहरा देखे गयो रहा? हाँ, हो गया। हाँ। सर जी, इनहू गए। इनहू गया रहा? वो दोनों जने गए। अच्छा, तो का का खायो रहा सबे? सर जी, बाँटत नाहीं रहे। अतिक देर होइ गा है, तुका कहा रहन रस्ता में यहाँ बैट बल्ला ना खेलो, तो हुआँ बैट बल्ला खेले लागो, अब कूटा जइहो। गुरुजी वह दिनों कूटिन नहा, आजो कूटी हैं। तोहरेन जाती हमहू मारा जाइत है। हाँ। बहुत लेट होइ गा। बैठ, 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 देखा नहीं, बैठ, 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 बैठ। नमस्ते तो कइ लियो। गुरुजी के नमस्ते करब, नहीं कूटी है, देखी, देखी। सर जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कब आयो तू? कब आयो, हम जानी नहीं पावा। कब भाई नहीं, तब हुआँ पढ़ावत रहो तू। हाँ। कपिया जाँचे रहो, तब भाई आया ना। तो कई बजे आवत हो तू सब? 7:30 बजे हम आई गए हैं। हाँ, और ई का भा तोहरे निमोनिया पकड़े है? ठंड बहुत लागत है, आज बादर बहुत है, सर्दी होइ गा रहा, जुकाम होइ गा रहा, पाँजर मारे लाग रहा। हाँ। हाँ, बहुत तबीयत तो खराब रहा। तारू तेल वेल ठोकाया है? दारू तेल नाहीं ठोकाइत है। हाँ, तारू में है, तारू में। तारू में। ऊ वही दिना जौन याद के आयो है? हाँ, याद का। हाँ, ऐसे आओ तू सुनी तब, ऐसे आओ। सर जी, ये इनके पहाड़वा में है। आओ, हियाँ आओ, हियाँ आओ, किताब हुआँ धइ दो, ये लड़के के दे दो, आओ, हियाँ आओ। आओ, आओ। खाली आओ। जाओ। आओ। का याद किहो रहा? यह याद करे ना था तू। यह याद करे रहा? हाँ। छोटा अ से का होत? अनार। अनार? हाँ। और बड़ा अ से? आम। आम। और छोटी इ से? लड्डू। लड्डू ए महान कहाँ बना? या। ई लड्डू हुए? हाँ, सर जी। इमली। इमली। और बड़ी इ से? बड़ी से गन्ना। वही दिना घर तो याद किया, वही दिना घर। कह ना ईख हुए, तोहका गन्ना बतावत हो। गन्ना हो। मन तू याद का किहो है? जाओ। छोटा उ से? कटखोरवा। कटखोरवा, भाग, भाग यहाँ से, भाग, भाग, ऐसे जा, भाग। या याद के क्या? का भा सुनायो, कूटा गयो? सुनायन। कूटा गयो है बस तू? कूटा आए गन, याद करे रहे, हम सुनाई दिहन सब। तो कवन में सुनायो रहा, कवन में सुनायो रहा? या देखो सुनायो ना, छोटा या सा ना। ना सुनायो रहा। यह तब है तू कूटा जात हो। या छोटा से अनार। लाल लाल। अनार। बड़ा से पियर पियर। आम। और आ से? अमरूद। कौन वाला अमरूद? अरे पेड़वा में लाग नहीं रहत है, खावा जात है, तूर तूर खावा जात है, अच्छा। ढेला मार मार। हाली हाली याद करियो। इमली, ईख, गन्ना होय, ई और कहाँ? ईटा, और ईटा, और ऊन, और उल्लू, और ई का होय? कौन? ई? या ई? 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 हाँ, ई। ई तो लौंडिया होय। लौंडिया? हाँ। औरत होय तब भाई गाड़ा जात हो। औरत होय? हाँ, हाली हाली पढ़ो। हाली हाली, खूब हाली हाली। चाबी। गोड़, या गोड़। हाली हाली पढ़ो, चाबी होइगा, छाता होइगा, गोड़ और होइगा। जंजीर होइगा, झाड़ू होइगा। झाड़ू होइगा। हाली हाली आजकल नहीं पे गोहरावे लगी है। या गाय थन है। गाय थन? हाँ। और या तरबूज। तरबूज, या तबला, तबड़ा, तबड़ा बजावा जाता है। तबला। पुतले? हाँ गुरुजी। हाँ, हाँ। हमार नंबर आइगा? हाँ। का याद किहो? सब याद होइगा। सब याद होइगा? सब याद होइगा। हाँ। साहब जी, तोहरे ठंड लागत है? ना, हमरे नाय लागत है। तोरे का तुमने निमोनिया थोड़े पकड़िया है। तू नहाते ना हो एक महीना जब से ठंडी। हाँ, तू बहुत नहात हो, हम नाय नहाई। साहब जी, पुरनिया होइगा, बड़ा पाके लाग, यही पाए ना नहात है, जानित है। देखे तो कितना चालाक है, ऊ कितबिया नाई लायो है? वो वाली ए, पिलो, पिलो वाला? वो भरी गा रहा। कितबिया भरी गई। कितबिया भरी गई रही। का अब्बे लतियाई थे। कितबिया नवा खरीदबे। खरीदबो, हाँ? खरीदबे नवा। वो भरी गा रहा। चलो, अब्बे बाबा राजा कह के गया है एक जने, याद कह के, पढ़ाई। चलो, कलम। चलो, का सुनाओ। छोटा से। छोटा से अमरूद। और बड़ा से? आम। और छोटी से? छोटी से गांठदार पतिहवा इमली। गांठदार? देखा। वैसे बताओ तो इमली तो गांठदार का हुआ? बड़ी से? बड़ी से गन्ना, ईख। छोटा ऊ से? छोटा ऊ से बड़वार बड़वार आँख वाला झबरा वाला जानवर। झबरा वाला जानवर का भाई, झबरा वाला जानवर का? देखो ई कनवा खड़ा कि हाँ है ऊ से। झबरा वाला जानवर ना, उल्लू। उल्लू होए? हाँ। और बड़ा ऊ से? बड़ा ऊ से, ओ, ई का होई, ऊंच ऊंच वाला होई, कुछ जौन लंबा टंगा वाला रहत है। यह याद के क्या है? यह याद क्या लंबा टंगवा वाला? ऊपरा गोल गोल है एके। उ तो हमहू देखात है, ऊँट होए, ऊँट। ऊँट, ऊँट, हम जानते रहे। और इसे? रिसे दाढ़ी वाले बाबा। दाढ़ी वाले, दाढ़ी वाले बाबा, दाढ़ी वाले बाबा। ऐसे बैठो। दाढ़ी वाले बाबा हुए, देख लियो। ऋषि, ऐसे। ऐसे गोड़। गोड़। यह याद क्या है? नीचे वाला गोड़वा हुआ है। गोड़ हुई? हाँ, गोड़ नीचे वाला। एड़ी। लेड़ी? एड़ी, एड़ी। ऐसे लेड़ी। और ऐसे? चश्मा। चश्मा। ऐनक वाला चश्मा। ओसे? ओसे कूटा वाला। कूटे वाला, कूटे वाला का? कूटे वाला, कूटे वाला का? धान कूटे वाला। का कूटे वाला? धान कूटे वाला, ओए बाबू, धान कूटे वाला। अच्छा, अब लेके जाओ भाई, फिर सुनी। लेके जाओ। याद और कोई ना सुनता, मैं अच्छा सुना था। हाँ, हाँ, लेके जाओ। लेके जाओ बस। चलो। हाली हाली याद कैले नहीं, बहुत माथा पाँजे वाँजे सब तू डरी। ओ आनंद, उठो। कल दशहरा देखे जाओ रहा? हाँ, सर जी। हाँ, तो रावणा कहन क्या मारा रहा काय? सर जी, हम नाहीं मारना, हम सर जी पेशाब करे चला गया। तू सर जी, मारी ना। तू पेशाब करे चला गयो रहा? हाँ, सर जी, मैं मारी ना। वो मारी ना? हाँ, सर जी। तू जाओ, तू और उज्जर करबो। तू जाओ, बैठो वैसे। ये नाहीं मारी ना। ए, उठो हो, खड़ा हो, खड़ा हो, तुहिन से कहना है, तुहिन से खड़ा हो। हम मैं कह रहा हूँ। हाँ, हाँ, खड़ा हो। सुनिन नहीं पाओ तो पानी मम्मा बांधे हो तो अच्छा। हाँ, हाँ, खड़ा हो। ठंड बहुत है। कलिहा रावणा क्या मारा रहा? रावण गयो रहा देखे। हम नाय मारे ना, हम चाट खाए चला गए ना उनका, हम तनिको एक रोज एक डंडा मारे ना, तब से नाय मारे नहीं, नहीं जाने निबरू, हम चला गए ना चाट खाए। निबरू मारी ना? हाँ। अच्छा। हम नाय। अरे गदहा जौन हुआ गयो रहा दशहरवा कलिहा देखे, तो रावणा कहन क्या मारा रहा? मन नाई देखे रहा, ना वह मारी ना, वह राम मारी ना। रावणा के। अच्छा, वो धनुषिया वाले। हाँ, धनुषिया वाले। हाँ, तो उनका, वो तो दग गया रहा घमा घमा। हाँ। ओ सौरभ, हैं? उठो फट से। का? कल तू गयो रहा दशहरा देखे? है ना। गयो रहा? अच्छा, तो हुआँ कुछ जान पायो, देख्यो कुछ तो? हाँ, सब जानी थे सर जी। सब जानत हो? जानत हन तब है देखे गए हैं। अच्छा, तो धनुष के तूरा रहा? सर जी, हम नाहीं तूरे नहा। तब के तूरा? सर जी, उन्हें नेबरो और इन्हें खड़ा रहे बगली में से पूछ लीजिए। सर जी, इन्हें दोनों जने, पुतले इन्हें दोनों जने। तुहूँ बैठो, तुहूँ उज्जर कर, बहु बैठो। ये गया रहा उज्जर करे, ये धनुष के तूरा रहा? धनुष हो सकत है साहब, वह हुआँ वाले सब तूरे न होए। के? उन हुआँ जैसे दूर वाले आए रहा, हम नाहीं तूरा है। धनुष तू नाहीं तूरे रहा, तो तू जब रामायण नाहीं जानत हो। के तूरा रहा धनुषिया? धनुषिया, हाँ, वही तूरिन ना, राम, राम, राम तूरिन ना, राम। अच्छा, अब याद आवा है ने? हाँ, भुलाई जना। लाते मनई हो तू, बातें थोड़े मनबो, अत्ता बड़वार, सब लड़कियन से तू बड़ा हो। और सोचो पहले। हमार तबीयत खराब है, ऐसे हम भुलाई गए हैं थोड़े। अच्छा, ये छोटो होइ गयो है ना? काल हमार तबीयत सही हो तो हम सब सुनाई देबे। अच्छा। आज हमार तबीयत बहुत खराब है। हाँ। हम एक बार और नहीं रहे। तो काहे ना आवत रहो? हम ना आवत रहे, हमार बहुत तबीयत खराब है, हमें बहुत जाड़ लागत रहा। दिक पकड़े रहा तोहरे। दिक जौन बुखार रहा, हाँ। सब सांस वांस फूलन रहा, पांचर मारत रहा। हाँ। हाँ, एक बार हम भुलाई गए ना, एक बार हम मार दे। तोहरे घसे ये चलत है, बड़ी बीमारी लेके तू चलत हो साथ में। हाँ, सुनो, ये रतिया, रतिया में हम अच्छा, ये बताओ, राम कहीं जानत हो? राम कहीं? हाँ। हाँ, राम कहीं जानित है, राम तिवारी। राम तिवारी ना, रामायण के जौन देखे गयो रहा। राम का जानत हो? हाँ, हाँ, भगवान। तो राम केरे पत्नी के का नाव रहा? पत्नी कहीं हम तो साहब ना जानित है, लेकिन उनके सथवा दुइ तीन जने रहे, उनके नौवा जानित है। का नाव रहा? जे जंगलवा में गया रहा। हाँ। राम के साथे उनके भाई लक्ष्मण रहे। हम उनके नाव पूछी थे, पत्नी के। पत्नी क्या हो जाए? तू छोड़ो, पत्नी तू नहीं जानत हो। धर्म पत्नी का हो, धर्म हाँ, पत्नी धर्म का पत्नी, बजान। हाँ। सीता माता नाव रहा। हाँ। अरे। जानी सब है, लेकिन तुम्हें जान जान के खाली जानते हो कि बताने हो तो मारी हम, काल से हम नहीं जाओ, मैंने से पूछा तो। रुक, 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 रुक। जी, बैठ, बैठ, वैसे चल। यहाँ ना आइबो? तो है जाते हम यहाँ मारा जाते रास्ता में, यहाँ रोज बतावत हो कि हम गन्ना चुहबे बैर खाबे, और तो है जाते। का भैया? का भाई? मुड़वा काट ले। का काट? दांते। दांतिया मुड़वा काट लियो रे, रे। ए रे, दांतिया मुड़वा काट लियो। हम नाई काटा हो। ओ भैया, बहुत बुरा काटा। तू बहुत कचुआया। चल, शुरू करो भाई। हम ना बड़बड़ जाई खेलियो। जब तू घरे आओ तो तू काम बताई।